हे मोटकी, गए रही कल्हिया खिचड़िया खाए, लड़ झगड़ के, त का करे के चली आई, बताओ? का करे के तू आई हुइया? कैसे देखाई परिउ हमरे यहाँ? ई हमरे घर जात है रस्तवा, और ई रास्ता पे तू कैसे नजर आयु, पहिले जवाब दियो। कौने नाते आयु? कहत रहू नाई आई, जीवन में नाई आई, तोरे दुआरिया के थूके आई, त कैसे देखाई पड़े रे मोटकी? कैसे देखाई पड़े ते, पहिले बता। झिनकुक बप्पा, कल्हिया तहसे झगड़ा कई का हमसे बहुत बड़ी भूल होई गए, बहुते बड़ी। हम ना खिचड़ी खत्ती झगड़ा करे होते ना, तब्बे अच्छा रहत। अरे हम यस पछताई थे तहसे लड़ झगड़ का कि का बताई। अब तो खिचड़ी खाए खत्ती झगड़ा कई लिहन। अरे नाई ले जात रहो, नाई सही, नाई जातन, लेकिन हमें नाई झगड़वा करे के रहा। अरे झिनकुक बप्पा, हमें राख लियो अपने घर में, हमें घर से ना निकालो। आई रामपुरहिया का भगाई दियो, भगाई दियो रामपुरहिया का, हमें अपने घर में राख लियो। ठीक है झिनकुक बप्पा, हमें तहार बहुत याद आवत है। हे मोटी कंपनी, का बोली तू? का बोली? फिर से तू बोला पहिले। हमसे शादी बियाह करी नहीं, हमें छोड़ दिए। जौने रास्ते से तू आई हो, तौने रास्ते से पतली गली से चली जाओ, ना तो हमसे बुरा केउ होई नाई। हमसे शादी बियाह कुल कई लीनी तहार बनवारी। अब तो हम इन्हें छोड़े वाली में की नाई हुई, समझू कि नाई? घमंड तो तोरे बहुत रहा, बहुत घमंड से निकरी रही हमरे घर में मैसी कि तोहरे घर से निकर जाब, कब्बो जिंदगी में वापस लौट के ना आइब, कब्बो दुआरी पे ना चढ़ब। बड़े घमंड से गए रही, एक बित्तक तो तहार घमंड रहा, तो वो घमंडवा कहाँ चला गए तहार? बड़े ठाट से निकरी रही कि कब्बो हमार कदम तोहरे घर में नाई परी, कब्बो कदम हम नाई रखब तोहरे घर में। देखो, गलती माफी मांगी थे ना, तो गलती माफी दे दियो। इतना कुछ सुनावे के जरूरत नाई है, जैसे कि हाथ में हाथ डाले खड़ा हो, शर्म नहीं लागत है? ऐसे कब्बो हमरे साथे जिंदगी में नाई खड़ा भय रहो कि हमरे साथे हाथ में हाथ डाले, ऐसे कब्बो कहूँ घूमे या कहूँ खड़ा भय हो। और जब गुस्सा में कहे रहन कि घर छोड़ के जाई थे, तब कहे रहन, गुस्सा वाली बात गुस्से वाली रह गए। जैसे कि हमें घर में आवे दियो, नहीं बहुत होई जाई बुरा। ए मोटकी, तो तोसे केउ कहे रहा कि इतना ते बड़बड़ा? अपने तो बड़बड़ा गए रहे कही के जौन आए रहा मन में। झिनकुक बप्पा, तू ऐसे कैसे सोच लिहो कि मोटका जिज्जी ऐसन कौनो काम करिहे? हमरे लड़के, हमरे बच्चे आए, हमार पतुआ, हमार घर दुआर, तो हम काहे छोड़ के जाई? हट जाओ हमरे रास्ता से, हमें हमरे घरे जाए दो, जैसे कि नहीं बहुत बुरा हो जाई, ठीक है? हटो हमरे रास्ता से। हमरे सब ना हटा जाई रास्ता के सामने से, जहाँ से आए हो वहीं चली जाओ उल्टे पैर, ठीक है? हमरे सब ना हट सका जात है। अब जौन कुछ भी ताल्लुक है वो हमार ई रामपुरहिया से है, और केहू से नहीं कौनो ताल्लुक है। जौन कुछ भी है हमरे जिंदगी में बस हमार रामपुरहिया से है, हमार रामपुरहिया हमार सब कुछ हुए। तू जाओ, जैसे कह के गए रही ना वैसे निकल जाओ हमरे जिंदगी से, हमरे घर परिवार सबसे, हर जगह से निकल जाओ, जाओ यहाँ से निकल जाओ। ऐसे कैसे निकल जाई? ऐसे कैसे, ऐसे कैसे निकाल देबा तू अपने घर से? आ? जतना तहार घर हुए वतने हमार घर हुए। हम हमरे घर में नाई रहा तो केउ तीसरा आए हमरे घर में रही? दही जुरुक पूतो, तुहे कीड़ा पड़े, तू हम्मे भगइबो? तू इतना बड़ा होइगा हो कि हम्मे भगाए लायक होइगा हो? तब का करबो तू यहाँ? तू का करबो? हमरे सीनवा भौरी लगइबो? भौरी लगइबो हमरे सीनवा पहिया? आय? हम कही थे ना, हमरे घर से निकल जाओ, निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ, जाओ यहाँ से। और अगर हमरे घर में जो रहे क हुए, तो हमसे कौनो वास्ता रखे भर ना, अपन एक कोने में वहीं परी रहियो। हंसत हिउ तू भतारी काटो, हंसत हिउ, आय? मर्द मेहरारू में झगड़ा करवाई के तू हंसत हिउ, तोहरे हंसी छिटकत है। तुहे तो उ मियर हम बेइज्जत करब चार महफिल में, उ मियर बेइज्जत करब कि तहार धरत उठावत नाई बनी, भतारी काटो। जब तक तू बेइज्जत नाई हुआबो, तब तक तहारी आदत छूटी नाई। तुहे तो हम बताई बस्ती ले अगुआई तुहे एक दिन, एक दिन तुहे उ मियर अगुआई देब ना कि तू सोच में पड़ जाबो कि कैसे हमार पाला पड़ गवा है। या मोटका, देख लियो, तोहरे वजह से हमरे रामपुरहिया के आँख में आंसू आइगा है। हमरे रामपुरहिया के आँख में आंसू सिर्फ तोहरे वजह से आ है, सिर्फ तोहरे वजह से। यकर कीमत ना तुहे बहुत बड़ा चुकावे के पड़ी, बहुत बड़ा कीमत तुहे चुकावे के पड़ी यह आंसू के। बड़ा तुहे आंसू का चिंता फिकर रखे है, बड़ा फिकर रखे है। यतना हम रोएन अपने जिंदगी में बल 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 बल, आय, यतना दुख कष्ट में रहेन हम, कब्बो हमसे पूछो नाई कि तू काहे रोवत हिउ। अरे कुछ तो लाज शरम रखो झिनकू के बापा, वतना बड़ा हमार बेटवा होइगा झिनकू, आ तू यह उमर में दूसर मेहरारू लइके आवत हो, तोहरे शरम नाई लागत है? हाथ में हाथ डाले घूमत हो, नाई बचा है। हाथ छोड़, छोड़, हाथ, हाथ छोड़, भतार काटी, हाथ छोड़। हे मोटकी जिज्जियऊ, हम्मे तनको भर यक्को लफ्ज गारी दिहू भर ना, नाई तो हमसे बुरा केहू होई नाई। जैसे कि जब कमी तोहरही में रहा, त यम्मे हम का करी? जब तू बनवारी जी का इज्जत नाई कर पावत रही, उन्हें इज्जत नाई देत रही, त वह दूसर ना बियाह कइ लीहैं, त का करिहैं? हम्मे देख लियो, हमरे घत्ती मेहरारू चाही। हम देखो बनवारी जी के कितना इज्जत करी था, आय? उन्हें पलकों पे बैठा रखी था, पलकों पे। उही में जब तू रहबे करियो, इज्जत मान सम्मान नाई करे का आवत रहा, तब का? ऊढ़ी बूढ़ी कान कहाँ, ऊसट बुढ़िया। बहुत तो चिक्कन सुन्नर बाटिउ, बहुत है तू। पहले बताओ हम्मे, अरे तो नीके होतिउ ना, तैसे हमार मर्द नाई छकाई लिए होतिउ, समझिउ कि नाई? आपन मर्द छोड़ के आयु हमरे मर्द पे कब्जा जनावा थिउ। जे अपने मर्द के नाई भे, ते हमरे मर्द के का होई? आ तू, ए बनवरिया दहिजरा पुतऊ, मर घटऊ, तोहर खटिया जाए। आज नाई तोहर अखिया खुला है ना, तो तोहरे कुछ देखात तो है नाई। आ जहिया तोहर अखिया खुली ना, तहिया तोहरे समझ में आई, तहिया बहुत दियर होई जाई। जाने रखो, जौन अखिया है ना, बाकड़ बिल्लास फूटी जाई, जाने रखेउ तो। घर दुआर, लड़का बच्चा, बर बिछौना कुल हम देखी, मरी कटी धसी कुल, जौन आज तक देखेन तौन कुल देखबे करेन। आ यही राज करे हमार कुल सिरजा सम्हारा। हम तुहे राज करे नाई देब, जानी रमपुरहियो, दलिद्दरिनियो, भागी जाने वा, झटवा उखाड़ लियब तोहार हम। हे मोटकी, ते चुपान रहो, हमरे जो रमपुरहिया के एक्को जो लफ्ज बोल दिए ना, त आज बनवारी के हाथ उठ जाई तोरे ऊपर, जान रखे। कलिया तो मार नाई पाए रहन बल भर, आज अब मार ही लिया। वो जौन बड़का झोटवा बा ना, वो फूक दिया आग लगाई के, सलाई मार दिया तुरंत खट से। यही ले वजह से रामपुरहिया के हाथ थामेन हम। तुअर कारनामा देखत देखत गए रहन एकदम कचाए। यही नाते हम रामपुरहिया से शादी कइ लिहन। अब जिंदगी ठाट से जियब। तुअर जरूरत ना है मोटकी, हमरे दिल दिमाग से कुल जगह से ते निकर गए। वैसे ते इतनी मोट रहे कि हमरे शरीर में अमातो ना रहे दिला में, समझे मोटकी? चली जा कल्ले से, निकर यहाँ से, निकर, निकर कल्ले से। नहीं जाब। या मोटकी, ठीक है, जा निकल ले, कल्ले से घरे निकल और बहस ना कर, हमार दिमाग खराब कर ना, पहले ही से हमार दिमाग है बहुत खराब। निकल लियो घरे, जाओ, भाग जाओ घरे, निकलो जाओ घरे। घरे जात तो हियो, लेकिन हमसे कौनो वास्ता रखियो भी ना तनको भर। अपन जायु, बनायु, खायु अपन या किनारे। हमसे कौनो उम्मीद ना रखियो कि ये बनाए दी है, खवाई दी है या हर चीज काम कई के दी है। कौनो भी उम्मीद हमसे रखियो भर ना। अरे दादा रे दादा, मार डारिस मोटकी, कमरिया तोड़ दीस। अरे जाते रहे घरे तो हमरे ऊपर से कैसे चली गई रे मोटकी। अरे बाप रे, कचर दीस, कचर दीस, लीजिए बढ़िया डरी आके दादा। अरे मोर मैया। भतार काटो, तुम्हें ऐसे कचरब, अबही का, चलो घर तब कचरब बढ़िया से, समझो कि नहीं? तुम मोटकी जिज्जी से बाझत हो, तुम मोटकी जिज्जी से बाझ नाई पाइबू, अच्छे अच्छे नाई बाझ पाइन। तू आही चार दिन का चाँदनी, और तो पूरा अंधेरी रात कइ दिया। पहुँचा तू घरा, पहले हम पहुँचे ता फिर आओ, फिर अच्छे खूब हुमकब। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।